आज मोरी बेटी पराई होई जइहैं, माई के छोड़ के ससुर घर जइहैं, माई के कोखिया सुना होई जाई। अरे मायू के कोखिया सुन कई दीहैं, आज मोरी बेटी पराई होई जइहैं। ई का होई गे दादा? बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, का होइ गवा? अरे बहिनी लोग, का बताए, बड़की जिज्जी बोलतो नाई है। अरे दादा, ये बड़की जिज्जी गलुक्का फुला काहे बैठी है? का भय रे दखिनही, का भय बड़की जिज्जी के? अरे बाटू ललका जिज्जी, हमही के नाई पता बा, त तुहा का बताई? अरे मोरी मैया, बड़की जिज्जी बहुत गन्हौरे हैं, नकिया छीनी के वहीं दुआरा छिड़क दी जहाँ बैठ जात। अरे बाप रे। अरे दुआरवा वनके हो कि तोहार हुए? नाक छिनके चाहे पोटा, तोहार काहे खोपड़े पिरात बा? एकर मतलब ललका जिज्जी तुहू ऐसे करत होबू। दखिनहा भतार काटो, तू बहुत मतलब निकालत हू। अच्छा चला ललका जिज्जी, बड़की जिज्जी से पूछे जाए का भय। बड़की जिज्जी, ये बड़की जिज्जी, का भय बड़की जिज्जी? अरे बड़की जिज्जी, का भय, कुछ बतइबे करबू? अरे भौजी, कहाँ हो? आज मोरी बेटी पराई होई जइहैं। यह देखो, इनके भौजी के कारण करे बैठी हैं। हम तो कही चूल्हा उल्हा बारे होइहैं। बताओ बहिनी, अब 10 बजे ले कुल मेहमान आ जइहैं। अबहिन हमरे चाय नाश्ता कौनो इंतजाम नाई। ए भौजी हमार बैठ के कारण करत हैं। केस मेहमान नंदरानी? अरे भौजी, बड़की भौजी बताए नहीं तोहरे सबसे? नाही, नाही नंदरानी, बड़की जिज्जी हमरा सबसे कुछ नहीं बताई। भौजी अपने भतीजिया ताई ना कि लड़का देखे है, तो उन्हीं सब अवैया है देखे हमरे भतीजिया के। और देखा तो भौजी, ई नाई कहे कि बड़की भौजी चली चाय पानी के इंतजाम करे, बैठी हैं कारण करती हैं। लागत है कि आजे उनके बिटिया विदा हो जाई। और जल्दी जा भौजी, बहार वहार के मेज हुआ, चाय हुआ, भौजा को पानी निकुल धरा। तनकी अपने बिटिया के अबकी समझाए दियो, दुई बार रिश्ता टूट सका, अबकी टूटे के नाई चाही। और ललका दखिनहा भौजी, तनी तोहरा सब ही रहू ना, इज्जतिया बचा लू हमरे सबके, कुल तैयारी करवाए दे हमार भौजी लोग। हाँ, हाँ, काहे नाई, मने हमरे तो बिटिया लागे, हमरे बिटिया के देखे आवत है, इनको अच्छे से तैयारी कराइब। चला बड़की जिज्जी, चला, चाय नाश्ता के इंतजाम करवा के लाओ, यहाँ रखवा दी मेज वेज पर, और चली तब ओकरे बाद बिटिया के समझा देवा जाई थोड़ा बहुत। अरे बहिनी, दुई बार हम समझाएन बुझाएन, कौनो फायदा नाई निकरा। अब चला तोहरे दुनो जनी समझाए बुझाए दिया। हाँ, हाँ जिज्जी, चला, एमहन कौन बात है। अरे भैया लोग, और मिठाइया खा लेवा जाई। नहीं, मिठाई उठाई बहुत खा पी ले जाए ना। अब लड़की को बुलाओ, लड़कियाँ दिए खोखली। अरे नाही सखी, पानी दाना तो पिया जाब करत है, और लड़की लड़का पहले देख ले, पसंद आ जाए, तब पानी धानी आराम से मिठाई खावा हुआ जाई। तो बुलाओ लड़किया के, देख ली पहले। हाँ, हाँ, बुलावत है सखी, बुलावत है। ए ललका भौजी, ललका भौजी, तनी बच्ची के ले आ तो। हाँ दीदी, आवत है लेके। अरे ये बहिनी। का हो ललका काकी? ये बहिनी, अपने बुढ़िया बुढ़वा सबके गोड़ धइ लियो। ठीक बा काकी, और का करे बा? ये बहिनी, जे जवन पूछी ना, फटाफट उत्तर दियो। ठीक बा ललका काकी, फटाफट उत्तर दियब। सबके नमस्ते। खुश रहा बहिनी, खुश रहा। खुश रहा बहिनी, खुश रहा। भैया, लाखों में एक बा हमार भतीजी, और संस्कार अंस्कार में कौनो कमी नाई हमरे भतीजिया के। हाँ, अनारकली बहिनी हमार पढ़ला लिखला हईन, ई नाई के अनपढ़ हईन, लेकिन ज्यादा नाई पढ़े हईन। अरे हाँ, हाँ, चला, कौनो बात नाई। अरे भैया, पूछ ले जौन तोहरे सबके पूछे उछे क हुए। तो बच्चा, खाना वाना बना लिया थू? फटाफट। तो घर के पूरा काम काज कर लिया थू? फटाफट। अच्छा, गौनई वैनऊ गा लिया थू? फटाफट। देखो, हमरे बेटा में कौनो कमी बा नाई, तब उहे मेर पतोहिया हेरत हई। अपने बिटिया से कह दे कि गौनई ओनई गा सुनावे, तबे तो जानब केस बा तोहर बिटिया। अरे हाँ, हाँ, गाना सुनाए दिए, एमहे कवन बड़ी बात है। गाय दे अनारकली बच्ची, गाय दे। मैं ससुराल नहीं जाऊंगी, शादी रोक दो ना बाबुल। मैं ससुराल नहीं जाऊंगी, शादी रोक दो ना बाबुल। पहली पठौनी मोरे ससुर जी आवे, मैं टकले के साथ नहीं जाऊंगी, शादी रोक दो ना बाबुल। टकले के संग नहीं जाऊंगी, शादी रोक दो ना बाबुल। मैं ससुराल अरे बाप रे, ई तो चुरकी सोटा होइ गए दादा, गौनइये सुन के। अरे चला, कौनो बात नाई बा, गौनइये तो गड़बड़ गाए बा, बाकी कुल तो सहुरवा सही है बा। अरे मलकिन, तुहू पूछे क हो जौन पूछ जाँच लिया, नाहीं तो बाद में ना कहो कि ढंग से जाँच पड़ताल नाहीं के पाएन। भैया बाबू लोग, बियाह हुए के बाद ना मेहरारू लोग यह कहतिन कि अपने मन के पतोह ले आए, ये हम भोगत हई। ये मलकिन, जाँच पड़ताल ना खूब ढंग से कैलू, हाँ, फिर बाद में हमार गलती ना दिहू। हाँ, हाँ, पूछ लो बहन जी, पूछ लो, कौनो दिक्कत नहीं है। ये बहनी, बियाह के बाद ना सास पतोह में झगड़ा बहुत हुआ था, तो लाओ देखे झगड़ालो उगड़ालो तो नहीं बाटे। अच्छा बहनी, गारी वारी देवे आवत है?